केतना भागा रहा, जवन घर मिल गवा है हम्मे की रतिया भर नाय सोवे पाइत है, कुल घरा गिरत परत है, टूटा फूटा है। और हमार बप्पा ई टुटही मड़ैया देख के बियाह कई गए रे दादा। बरसात है, कुल चुअत है, कहाँ जाई हम? अरे जिज्जी, ई काहे एतना सुमगुम्मा बैठी मूड़े प हाथ धरे? का बात है? कोनो बात होई गवा है? अरे ललका बहिनी, का करी, हमार करमवा भागा रहा। हमार बप्पा ई टुटही मड़ैया देख के बियाहवा कई गए रहे। देखो कुल गिरत है छपरा खपड़ा, रहे ठिकाना नाई है। आज सुबेरे से खाना एक्को कवर नाई बनायन है। लड़का हमार ऐसे भूखे चला गवा है पढ़े। अब हम कहाँ जाई, सीधा पिसान लइके आई कि कहाँ बनाई खाई? कहूँ लेटे जगह नाई है, यस चुअत है कुल घरा भर। हम कहाँ चली जाई? अरे जिज्जी, त मने यमहन तुहई कवन परेशानी है? प्रधान सबके कॉलोनी बनवावत हैं तो प्रधान से मिलो और तोहरो कॉलोनी बनवाई दिए, रहो आराम से। और का, कहूँ गरीबे का ठिकाना नाई रहत है? गरीबे का ठिकाना सरकार दियत है। और जिज्जी रो ना, बढ़िया प्रेम से रहो, चार दिन के जिंदगी है, हंस बोल के जीवन काटो। अरे रोई धोए का करे के, जेकरे महला है तेऊ वही भुइये में जाई, मटिए में, यहाँ मटिए के बराबर में हो जाई, और जेकरे छपरा खपड़ा है तेऊ मटिए के बराबर में रही, सब शरीरिया मटिए के बराबर में हो जाई। सब चैन से जिंदगी जियो, अरे रोई धोए वाला ना देखो। कहाँ गई है बहिनी? आय, ई के गोहरावत है? लागत है बड़की जिज्जी के भैया का तवजिया आवत है। ललका बहिनी, कोई गोहरावा है, सुनियो है? हे जिज्जी, लागत है कि तोहार भैया हुए, अवजिया वैसे आवा है। अरे बहिनी, पाए लागी। बहिनी, काहे इतना अब सोच में बैठी, मूड़े प हाथ धरे? का बात है, कौन मुसीबत पड़ा है? अरे ओ हमार बिरना रे, आहा। अरे जिन रोवा बहिनी, जिन रोवा, काहे रोवत हिउ? अरे हमार भैया, टुटई मड़ैया देखा बियहेउ रे भैया, नाही रहै का ठेकाना रे दादा। अरे बहिनी, त मने ई बहनेवा का करत है? नाई कमावत मात है, घर द्वार नाई बनवावत है? अरे ये हमार भैया, छपरई खपड़ा देख कई बियहेउ रे भैया, अब कहाँ मिली महलिया रे भैया। चार चार लड़कियन का पढ़ाई लिखाई कि घर दुआर बनवाई रे दादा। हे जिज्जी, ना रो जिज्जी, तोहार रोवो देख के बड़ी तकलीफ है जिज्जी, ना रोवो। ओ देखो, मामा आया है, मामा आया है, मामा कुछ लाया हुई है। बहिनिया के पास बड़ी मुसीबत है हमरे, हम का करी, हमरे पास पैसा कौड़ी के मजबूरी है, नहीं घर दुआर बनवाए दीत अपने बहिनिया के। ये बहनोई के जानी का कमात है, ना घर दुआर को बनवाए पावे, ना लड़कन के यहाँ को नीक से पढ़ाए लिखाए पावे, कुल सरकारी में पढ़त हैं। अरे भैया, रतिया भर सांप गुजर कुल चला करत हैं घरा दुआरवा में, पल्ला ठटरा नाई लागे कि बंद कई दियई। खाए के बनाए के जब धई दियो तो कुकुर बिलार कुल खाए लियत हैं। अच्छा बहिनी, रो ना, चुपाओ तो, तनी वैसे चलो बैठो तो बताई। ए मम्मी, मिठाई दे दो, मामा लाए हुए, मिठाई दे दो, खाई लेई। भाग ही जरा को तो का हैवा पकड़े नहीं का तो का दिन भर मिठाई मिठाई मांगत है। मिठाई हमार भैया कहाँ लेके आए हैं रे? रस्ता में दुकान उकान सब बंद है, ना मिठाई उठाई लेके आए हैं। ई तो मामा वैसे चला आया है, सबके मामा आवत है, मिठाई लेके आवत है, हमार मामा वैसे चला आया है। अरे भाई ने, मिठैबा तो हम जरूर लौतेन, लेकिन आवत रहेन तो वो दुकनिया बंद किहा रहा, इसलिए नाय पाएन है। अब अबसी अइबै तब मिठाई तुहें लेके अइबै। बहिनी, अब रोयो वोयो ना, अब आराम से अपने घरे रहेव। और गुड़िया नकचान है, चली आयो, तोहर भौजी बलाइन ही तुहका। अब आयो, चार छह दिन रहेव, लड़कन का सब ले आयो, खायो पियो रहेव, गझिया गुलगुला बनी, सब खायो पियो नीक से नी। अब चिंता खटका ना करेव, अब प्रधान से कह के तोहर कॉलोनी घर बनवाई देबै हम। ठीक है भैया, और का, नाय रोइबे और का, का कही, जब हमार करमवे अभागा रहा, तबे तो ये कुल मिला है। अच्छा तो बहिनी, अब हम चलित हैं। ठीक है बहिनी, पाए लागी। जिया नीके रहो भैया। तुसे तो हम नमस्ते तक ना करबे, और ज्यादा क्या कहा है? मिठाई लेके ना आया है हमरे घरे, वैसे चला आया है, कहते दुकानिये बंद रहा, और ना कहते पैसा दे दी जाए हमार बहिनवा लेके खाए, तो इनसे नमस्ते ना कर मामा से जाए। ठीक है भैया, जाओ और का, टाइम पाइबे तो चली अइबे। ठीक है बहिनी, अपन ख्याल रखे और का। जिज्जी हो, एक बात बताई, बनई के साथी दुनिया है, बिगड़े के साथी कोई नाय है। देखो तोहार भैया आया है, इतना तोहार गरीबतवा देखिन, तू उतना भेटी रोइउ, लेकिन ई ना कहेन कि लाओ 100-200 बहिनिया का बहाए दी, दाल सब्जी लेके खाई ले, इतना गरीब ही। अब देखा वैसे आए खड़े खड़े चला गए, ना पानी ना खाए पियन, ना बैठे, भाग गए वैसे खड़े खड़े। यस भाई का करे आए, ऐसे बढ़िया अइबे ना करे जो बहिन के गरीबता ना देख पावे तो। का करी ललका बहिनी, हमरे भइयो केरे नाई है उतना, भगवान नाई इतना आमदनी दिहा है। भैंस गोरू राखे हैं, वहीं चरावत खवावत है, वहीं नून तेल चलत है। तब बहिनी हम्मे दे दिया है, तो अपन लड़कन बालन का कैसे रखइहैं, कैसे पढ़इहैं लिखइहैं, हम लोग ब्याह लड़के ही, का करी तब? अरे चला आवत है, हाल चाल ले लेत है, वही बहुत है हमरे लिए। हम्मे गरीब मनई के हाल चाल हाली कोई नहीं लेवा। अरे कम से कम हमार भइया हाल चाल लिए तो चला आवत है। हे ललका चाची, अरे हमार मम्मी ना, हमार मम्मी मामा के बड़ी बयान, बड़ी बखान करत ही हैं। इनके इतना बखान कोई नहीं करत होई नैहरे के। अब मामा हमार आवत हैं, 10 रुपया हमरे हाथवा में नाई धरत हैं कब्बो, ना एक ठो मिठाई बिस्कुट कब्बो लाए होइहैं कि ले आई तू भाई ने दे दिया, नाई कब्बो लावत हैं चाची। अउ तोर बाप तोका केतना खवावत है रे? आए रे बता भुजवा, तोर बाप तोका केतना खवावत है? दिन भर तो ठेला ढकेलत है, संझा के दारू पी के आवत है, कुछ लेके आवत है? सारा दिन हमीन मजूरी मेहनत करके तोहे सबका खवाई जियाई थे, नहर में भैरा के बुराई बतवात है। हमार भैरा काहे दे दे? हमार भैरा कोनो ठेका लिया है? तहार बाप पैदा किहिन ही तो उन्हें खवाई पियाई नाई पावत है, अटते ना है, तो हमार भैरा काहे दे दे तोहे सबका? जिज्जी, तो तू उतना चिढ़त काहे हो? सबके मामा आवत हैं, मर मिठाई लावे, भाईनन के यहाँ पैसा दे जाए। अब बबुआ के मामा आए, ना पैसवे दे गए, ना मिठाई लाए, तो बबुआ कहत है। तब का करी बहिनी, कुछ दड़ो करे ना अटत रहा, तब का के नाई दे गए? हमार बदनामी करावे आए रहे, सब बढ़िया ना होते तो नीक रहत। जे है ते ताना बोली मारत है, जे है ते ताना बोली मारत है, इससे बढ़िया अइबे न करे हमार भैया, तो नहीं नीक रहे। हाँ, नहीं तो। अरे हे जिज्जी, तहार मूड बहुत गरम है, तू तनी ठंडे दिमाग से बोलो, ठीक से बोलो, आ तनी हंसी खुशी से तनी बात करा जाए जिज्जी। बहुत दिन के बाद में आए तो टेढ़े बोला थी जिज्जी, या लड़का तो टेढ़े बोला, हमसे तो टेढ़े बोला थी। टेढ़ ना बोलो, ठीक से बोलो जिज्जी। और तनी कुछ गाना बजाना सुनाओ, सावन लाग है। हाँ ललका बहिनी, सावन तो सही लाग है। नाही टेढ़ वेढ़ काहे बोलबे, टेढ़ वेढ़ नाही बोलत, लेकिन अब का करी बहिनी, ई गरीबतवा देख के बड़ी तकलीफ होत है हमें कि हमारो गरीबतवा कहियो दूर होई जाई। अरे हे भैया हे, ते चला जाता बगिया में, देखे तो साँड़ वाड़ तो ना आवा है बीवा खेतवा में, हाँ, नहीं कहूँ बैठावा धना पूरा चढ़ारी। जा देखे तो भैया, दौड़ जा। जाए थे मम्मी, जाए थे, बीवा खेतवा में जाए थे। तनी जिज्जी, तू गाना वाना सुनाई देती हो, बहुत मना कहा था तहार गाना सुनाई खातिर। ठीक है ललका बहिनी, जो उतना परेशान किया है सुनाए गाना सुने खातिर, तो सुनाई थे, सुनाओ और का। गलिया की गलिया घुमा ले नेटुआ, कोई सावन गोदना गोदई बौरे संवलिया। गलिया की गलिया घुमा ले नेटुआ, कोई सावन गोदना गोदई बौरे संवलिया। भीतरा से निकरी ही लाहुरी ननदिया, मोर भौजी गोदना गोदइहैं रे संवलिया। भीतरा से निकरी ही लाहुरी ननदिया, मोर भौजी गोदना गोदइहैं रे संवलिया। काउ लियबौ नेटुआ रे गोदना कै दाम, काइ लेव मोला भाव रे संवलिया। हमहीं गोदइबै सीत रसुआ रे संवलिया। काउ लियबौ नेटुआ रे गोदना कै दाम, काइ लेव मोला भाव रे संवलिया। हमहीं गोदइबै सीत रसुआ रे संवलिया। लइ लेव नेटुआ अन धन सोनवा, गोदी दियो सीत रसुआ रे संवलिया। नाही लियबै धन तोहरे अन धन सोनवा, हम लियबै ननदी तोहरे संवलिया। तब गोदना गोदबै सीत रसुआ रे संवलिया। लियहू रे नेटुआ हमरी लाहुरी ननदिया, गोदी दियो सीत रसुआ रे संवलिया। हार ज्योति आए कुदरिया गोड़ी आए, आंगना मा बैठे माथवा नेवाई महाराज हो। आंगने मा बैठे माथवा नेवाई महाराज हो। माइया नजरिया आवे, तिरिया नजरिया आवे, बहिनी नजरिया नहीं आवे रे संवलिया। बहिनी नजरिया नहीं आवे रे संवलिया। तोहरे बहिनिया के वाह बड़की जिज्जी वाह, बहुत बढ़िया गाना सुनायो। गाना सुन के तो हमार दिमाग ठंड होइ गए, बहुत अच्छा लाग, बहुत हमार मन खुश होइ गए। और भैया बहिनी जे वीडियो देखत हुए ते लाइक सब्सक्राइब कर दियो बड़की जिज्जी के। बड़की जिज्जी के बड़ी गरीबता है, कम से कम वीडियो इनके आगे बढ़ाओ, इनके सब्सक्राइब पूरा कराओ, इनके कम से कम घर मकान बनाए। बहुत परेशान ही हमार बड़की जिज्जी, बहुत गरीब ही, देख लियो घर वर सब इनके गिरत परत है। भैया आप लोग प्यार मोहब्बत दियो, इनके घर द्वार बनाए। भैया बहिनी लोग, हमारे चैनल को आगे बढ़ाओ और हमें गरीब हन, गरीब को सपोर्ट करो, प्यार आशीर्वाद दो। ये छपरा खपड़ा के घर मा में से हमहू पक्का घर मा लाओ भैया लोग, आप लोग के हाथ मा है। आप लोग लाइक सब्सक्राइब करबो, आगे बढ़ेबो तब हम आगे बढ़ पाए। हमार तो काम है वीडियो बनाए डाले, मेहनत करित हन। आप लोग जब देखबो, मेहनत करबो, तब तो हमार सफलता मिली हमें। अरे ठीक है जिज्जी, परेशान ना हो, भैया बाबू बहुत कमेंट करिहैं ये वीडियो पे हैं, आप बहुत लाइक सब्सक्राइब करिहैं। भैया जे नए हो सब्सक्राइब जरूर कर लियो चैनल का।